जिंदा रहने के लिए तेरी कसम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाकात जरूरी है सनम। जिंदा रहने के लिए तेरी कसम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाकात जरूरी है सनम। वाह बड़की अम्मा वाह, बहुत बढ़िया गाना सुनायो। आ हम्मे आज अम्मा हमार लावत नाई रही हम्मे घर से, लेकिन हम्मे काम मिल गा, हम जल्दी से स्कूल से भागे आन ना, और इतना काम मिला रहा स्कूली में यहाँ, ओका मास्टर कहिन ना पूर कइ लायो, नाई पूर कइ पानी, हमारे भाग आन। ठीक किहे भैया, ठीक किहे, तू चले आए तो बहुत बढ़िया किहे। हमहू सोचत रहन कि कलुओ चला आवत अगर टहर जात तो बहुत बढ़िया रहा, काहे से कि लड़के बच्चे हमें बहुत नीक लागत हैं। और ये ऐसे ही जौन है, तुका कहिन ना कि ना आयो, लेकिन इनसे हम ई नाई कहा रहा कि कलुआ ना लायो, कलुआ के यहाँ कहिन ना कि ले आयो। समझो, तू जान नहीं पावत हो, हम भला तुका रोकबे? हम तुका नाई रोके ना बच्चा हमार, तू चले आयो तो बड़ा नीक किहो। और तू ही तो हमार गनवा सुनत हो, तुका नीक लागत है। और गाँव लड़किया और ज्यादा कौनो नहीं कहत ही गाना वाना सुनाओ, लेकिन तू सुने कहत हो, तुका नीक लागत है, तो यही लिए हम तुका बहुत मोहाइत है बच्चा। बढ़िया है, या झोरा में यहाँ लाए हैं खाए पिए वाला सामान, अब्बे हम देबे, हमहू खाबे, तुहू सबे खाए, बढ़िया खावा पिया जाई। अब आए हैं पार्क में, तो टहल लीन जाए, जिउ ताई जात है घरे जौन है। अरे जिज्जी, अब पार्क में तो आई है, अब कलुआ से ना कह दियो है झोलवा में यहाँ कि लायन है कुछ खाए पिए वाला। अब का का लाई है जिज्जी, ई तो बताई दो हमें, हमरे तो भूख लागे लाग बतायो तैसे, बस भूखो नाई रहा, अब बताई दियो तो और भूख लाग गा। का का लाई हो झोलवा में बताई दो तनी हमहू से ना कि का का लेके आई हो, आ कुछ पूड़ी सब्जी लाई हो कि नमकीन चीज ले आई हो, कचौड़ी उचौड़ी और बढ़िया मस्त खूब। आज मस्त लेके आए हो तो हमहू सबे खाई ले। ललकौ ही, ललकौ अपन खाई ले, उनहू बहुत नीक लागत है कचौड़ी उचौड़ी, बहुत खाती ही भैया वहीं पेट भर के। चलो चलो सैगल लल्लाओ ना, सैगल हमें बताओ ना रास्ता, तू तो हाथ बजावत चली आई हो, ना कुछ लाई हो ना कुछ। कम से कम तुहू सोचे चाहिए कि पार्क में टहरे जाई थे तो सभी यहीं तो कुछ लिए चली अपने तरफ से हम। तू तो हमार कंगाली छाए रहा थे, कौनो चीज कबो ही नहीं सोचत कि बुलाओ सबका ले चली खवाई दे। हम लेकर आए हैं तो पेट भर के आई हुई एकदम से, और जौन है मांगे शुरू कर दियो, ये कौनो बात हुए? कम से कम तुहू कहीं ले आवे चाहिए कि नहीं? अच्छा लेकिन चलो ठीक है, तू बड़की जिज्जी कहीं है, ये हमें ना समझो सब है। हम कही थे तो हम कही थे, लेकिन ऐसा है कि हम सबका व्यवस्था करके लाए हैं और सबका खवाई दे देबे, कोई परेशान ना हो। लेकिन अबहीं तनी रुक जाओ, तो पहले टहर घूम लीन जाए और ढंग के कहूँ बैठे जगह मिल जाए, तो नल वल देख लो, पानी वानी कहूँ पिए, पानी तो हम लाए नहीं है, तो नला वाला देख लीन जाए, तो खाए के बाद में कम से कम हाथ धो लीन जाए, पानी वानी पी लीन जाए, तो नला वाला देख लीन जाए और कहूँ ठीक से बैठे जगह मिल जाए, तहाँ बैठा जाए छाही में आराम से खावा पिया जाए, ठीक है? और अबहीं से लल्लाओ ना, जौन लाए है तो सामने आई और जौन कुछ होई नीक बेकार तो खाए, हमहू खाबे, तुहू सबे खाई लियो, ठीक है? अरे जिज्जी, इतना ना गुस्साओ। अरे होई, नाई लेके आई, नाई सही कुछ। अरे तू बड़ी चढ़ी हो, तू तो सबके संगते ले आवत हो, हम तो यही में बड़ी खुश ही। हमार जिज्जी सबके कत्ते लेके आवत ही, पेट भर के खाए तो लीन जाए। हे जिज्जी, वो ठेना लगा है बढ़िया धरा कुर्सी उर्सी, चलो हुएं बैठ जावा जाए पार्कवा में यहाँ, बाहर देख ही आयन है हम, और नलो लाग है वो ठेने। वही ठेन अपन खाए वाए के हाथ वाथ धोए लीन जाए और वही ठेन बैठ जाए। हमरे कलुओ दिन भर पानी पिया करत है। ई तो बहुत जिउ अकतुआए रहा, तब कहूँ बाथरूम लाग जाए, तो फिर अपन चल देई, करे बाहर बाहर या हर बार भाग जाए, वठे नहीं तो तू देखे रही हो, खावा जाए और देखे रहबे, खेला कूदा करी बारिया, पिछवा हमरे सबके। तो वो अपन फूल पाती ना तूरी ना तो चार बात वैसे सुने परी हम्मे अब। सही रे, सही, एकदम से कितना बढ़िया फुलवा है। ई फुलवा तो हम लोग आज पहली बार देखी थे। ई फुलवा तो बड़ा नीक लागत है। यही मेर फूल हम अभी अपने बचपन से लगाए के आज तक नहीं देखा। अपने रउआ उआ में है तो यही मेर कहूँ दीदा दर्शन ही नहीं होते कि कहूँ दिखाई जाए। हुआ तो बस वह गन्हौरा फूल उल जामत है, कहूँ घूरे पहिया, कहूँ गोबरे पहिया, कहूँ माटी पहिया। लौकी कोहड़ा के फूल खाली देखात है, छपरा उपरा पहिया सबके। आ ई सब फूल तो खाली सब पता नहीं लागत है, हमें तो लागत है कि पार्को वाले विदेश से मंगवाई ही, वहाँ सब बोइन बैठाई ही, वहाँ हो जगमगात है खूब बढ़िया। बड़ा नीक लागत है, हमहू बड़ा नीक लाग भाई। हमार तो निगाह नहीं पड़ा रहा, तू देख लियो कहो। कहाँ जीजी? अरे हाँ, बतावत तो हियो, बढ़िया फूल लगा है, सही बहुत बढ़िया फूल लगा है। एक जगह हम और गए ना घूमे, तो हुआँ देखेन ना ये मेर के फूल लाग रहा, हुआँ वैसे बहुत बढ़िया बढ़िया फूल लगा रहा है, पीला और लाल सब मेर के फूल है, लेकिन ललकना इतना बढ़िया फुलान ना खिला रहा है, वो और बहुत सुंदर लागे देखे। अब आपके यहाँ तो वही नीक लागत है देखे। पिलक्के कहत ही हमें बहुत सुंदर लागत है, और खूब देखो वही पिलक्के वाला तू ले लो, उ ले चलो, और हम ललकना ले चलब। अच्छा चलो, अब टहल टहल हमार गोड़ पिरा लाग, अब चलो कहूँ देखा जाए बैठ का, कहूँ बैठे वाला ठीक जगह होए, तहाँ बैठ के अपन खाना वाना खा लीन जाए, तो चला जाए घरे, टाइम हो गवा अब, ठीक है? चलो तो देखो तो कौनो यहाँ बैठे वाला जगह है। अरे हम लोग तो पहुँच गए, अब कुर्सी उर्सी बढ़िया मिल गया हमें सबका। अब जब खाए के नंबर है तो दखिनहिया कहाँ रह गई, बहुत धीम चलत ही। यह के कितना धीमा हम कहूँ पूरे गाँव भर में हम नहीं देखा। अतनी धीमा ही चले फिरे तो धीमा ही, काहिल ही, हिलाल ही, लेकिन खाए पिए में बहुत आगे ही। अब देखो रहा कौन में कहत रही, का का लाई है, कचौड़ी, पूड़ी, फलान धमाल सब गिनाए रही। कंगाल के रे नहीं के, कोई जाने कहाँ रह गए मरत ही। हाँ जिज्जी, आई गन, आई गन, बहुत दूर ना आई, बस आई गन है। हाय रे बाप, हम गिर परेन, गिर परेन, बहुत तेज चोट लाग गवा। हम बैठ नाहीं पाएन, कैसे हम चढ़े लागेन, गिर परेन इतना तेज। हाय रे बाप। ये देखो चाची, आई बा गिर परी। हाय रे दादा, नीक बा गिर परी। इनके आगे नाहीं आवत है, अच्छा, बैठे बैठे। अरे बड़की अम्मा, यहाँ पे गिरी बा, धोई से ना, खूब तेज गिरी। हाय दादा। उठावे से गयो तो मरी कटऊ तू हंसत हऊ खी खी खी, हमार गांठ वांठ सब फूट गवा है। और यहाँ पे सुअर खानक देखो मरी कटऊ के, ये हंसत भी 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 भी, और ये देखत रही के उठाए के, लाओ खा, तनी मदद कर दी चाची के अपने। अरे भैया गिर परी चाची, तो एमे नाय हंसा जात है पुतऊ हमार। अरे चुप रहो भैया, चुप रहो, एमे नाय हंसा जात है। अरे कोई गिर परा, नाय संभाल पाए ना, गिर तू भी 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 हंसे लागत हो पट से ना। अच्छा दखिनहा, बैठो, और जो लाइन है तुम खाए वाले हो, बहुत परेशान नहीं हो खाए करती, आओ कि ज्यादा चोटाई गए हो, ज्यादा तो नहीं चोटाई जो है गिर परी रहा, आओ बैठो, आओ खाओ। अच्छा जिज्जी, हम बैठ ना पइबे, हमारी गांठ बहुत पिरात है, अब हम ला वैसे खड़े ना हबे, हमें खड़े खड़े दे दो, हम खाई लेई बस, अब हम बैठ ना पइबे अब कुर्सी उर्सी पे यहाँ। अच्छा अब लियो सबे खाओ, अब आज हम बढ़िया जौन है रातिन के हम बनवारी से मंगा लीना है मटर, और जौन है आलू घरे रखा रहा, अब बढ़िया जौन है टिकिया और मटर बनाए के, अब खट्टी चटनी और प्याज और मिर्चा सब काट वाट के सब बढ़िया हम चाट बनाए लाइन है, और चार चार टिकिया सबके हम लगाए दीन है। ये लो सबे के एक प्लेट और सबे खाओ, अब बताओ कि कस बना है, कैसन बना है, बढ़िया नंबर 1। हम सबसे बढ़िया बनाए के स्वादिष्ट तब लेके आए हैं, बताओ सबे कौन मेर है। हाँ हमार जिज्जी, बहुत बढ़िया ले आई चटवा, चटवा हमें इतना नीक लागत है, पूरा पेट भर गया जिज्जी। हाँ जिज्जी, बहुत बढ़िया चाट है जिज्जी। हाँ जी जिज्जी, तो खट्टा और मीठा अब दोनों छोड़ दियो, मीठी वाला बहुत बढ़िया है, स्वादिष्ट है बिल्कुल। हम जानते हैं जिज्जी कि तू बहुत बढ़िया बनावत ही चटवा। हाँ, हमार बड़की अम्मा चाट लेके आई, हम पूरे गाँव में बतइबे, खूब बढ़िया चाट बनावत ही हमार बड़की अम्मा। देखो, हम चाट जाई थे अपने बड़की अम्मा, जब मन होई तो बड़की अम्मा के खाबे चाट, बहुत बढ़िया। लड़कन भरे बतइबे, अपने सर से